ठीक है, बढ़िया, बढ़िया। बर्तन मजबू ना। अरे बढ़िया। मांजत एकदम बढ़िया से मांजत रहनी है। हम झूठ तो वही ना कि तोहार पूरा हाथ तोड़ ताड़ के ना एकदम भूसा कहीं ना हो, बताई देता ही। पतोहिया। अरे राम रे। ए छोटकी, खाना दे देते रे। मरि जाब लागत है तब आई ही। का बा बूढ़ा, जब देखा तब भैंस सल्लात रहत हूँ, चोखरत रहत हूँ, ना देखतू कि दोपहर के टाइम पे पतोह घर में सोवत होई। आज दुल्हन रे खाना दे दे तो भूख लाग बाटे, खाई लेती। तोहरे पेटे में जब देखा था ना हमेशा भार भरा रहत है, आग लगी रहत, का जनी कितना खात हूँ। इतना तेज तेज जिन बोला, हमार कनवा बहुत पिरात बाटे। कनवा पिरात लिया हो लठिया चोक दे फाट जाई। अरे रसिया कुछ हो ले तो तू खाई लेती। खाई ले तू, खाई ले तू। गोड़ हाथ टूट गया है कि लुंज फुंज हो गया है, जाके लाई सकत खाना। तोका खाना पीना ही ना आवे, समझू कि नहीं? दिन भर 10 दाना खाई बा। इतना तैयार होए कहाँ जात है, मार बिजली गिरावत है। वाह, वाह, बुढ़ाई गई है, खटिया लगी है, लेकिन देखत गया है पतोह कहाँ सजी है, कहाँ जाती है। खाना मांगत है, खाना दे दे, एकरे बाद जे खाना नहीं ना, तोहार मन से दुनिया खाना रख के नाहीं गवा बाटे, समझू कि नाहीं? अरे राम हो। चापई भरे के, जब देखा तब पेटे में भार भरी रहे, सीधे सोई जाऊ। दोबारा आवाज दूहू जिन, हमसे अच्छा के होए ना, आइन बड़ी। हे भगवान, गजब पतोहुआ, जात बेटउए के अपने बोलाइ लेत हई। नन्हका, ए नन्हका, कहाँ बाटे? इहाँ नाहीं सुनत बाटे, का जानी कहाँ चला जात छोड़ के। का माई? भैया, भूख लाग बाटे, कहि देता दुल्हनिया खाना हमका दे देता। कितना खा तू, 20 दाईं खाना खाबू? ऐसे तू कहबा? देखा, खाना पानी बना, ठीक बा? जा नलका चलाई ले, पानी पी ले, पानी से अपन पेट भर ले, ठीक बा? यही बदे पैदा करे रही है दिन देखे बदे। अरे तो का पैदा, तुम तो कहे पैदा करे के? हाँ? खाना देबे कि नहीं देबे? खाना नाहीं बे, 20 दाईं करना समझाओ तो, ठीक बा? खाना नाहीं, खाना ना मिले, पानी पी के अपन पेट भरा, ठीक बा? अरे राम हो, जा, जा जिन दे खाना। नहीं, मर ना जाती ना, नासा ही हमारे से के, जो ना जीव कचाइन के हैं। हम तो खुदे सोचत है मर जाई। हाँ, तू जल्दी से मर जा, तोहर तेरही फेरे के ना अपन जो ना जीव छुड़ा ले हम। इहे कुछ सुने के बाकी रह गए रहा। हाँ, खाना ना मिले, ठीक बा? बात सुना हमार तू। आज के बाद हमरे मेहरारू के खाना पानी खातिर बोलाऊ ना, ठीक बा? ठीक बाटे, जो यहीं से। और बिहान तैयार रहू, तोके लिया चलब तहसील में, जौन है जमीन जगह दुआर कुल अपने नाव कराऊ। एका बदा बड़ा होशियार बाटा है। हाँ। एक रोटी मांगत है, अरे तो बिहान मर जाबू का होते तो हो जाए, दुनिया भर चला और असत करावा, हे करावा, हा करावा, ऐसे बढ़िया पहले करा ले। मनावत तहा हम जल्दी से निपुरी जाई। कबो धन न करम आई, देखा, इतना इज्जत जोगो हम तुम्हार महतारी हऊ, तो का ना आराम से कहत ही खाना पानी न मिले, ठीक बा? सोवा, अगर बहुत ज्यादा भूख लागे, पानी पी के पेट भर ला, नाहीं तो देखा, पिछवाड़े गांजा ही माटी, ओका जा खाई ले। ठीक बा? नाती नहीं ते चले जाए ऐसे। आवे सबेरन खा रही नहीं, हाँ। जो नहाए, फिर तब से इनकरे भूख लग गई, आग लग गई पेटे में इनकरे। खाना पानी देख रहा बस। हाँ। एक रोटी देहे रही ने, कहत हन सुबेरे खाए रहू, चाहे संगे बोर बोर खाए रहे हैं। हाँ, तो का तो इतना पात के दे दी का, इतना खाबू? इतना ना मनसेधू के पास पैसा ना, ना तोर पीछे पूर भर रखाई दे। रानी जानता हो, तू जा सोवा, टेंशन ना ले, जा। हाँ, सोवे दे तब ना, माई हमेशा मूड़े चढ़ी रहा थी। माई देखा, मेहरारू को ना सोवे देवे करा, ठीक बा? जा, ठीक है भैया, ना बोलाओ। अपना तो तोहार अब वही मरे के बेला होई बा, अपना जाते हो, हमारे से जीव कचाए हो एकदम। का जानी कहिया मरही का भगवान लग जाई। अरे तुम्हारे हमरे बेटवा के ना एकदम भरम कई डारे हो। हे बूढ़ा, ज्यादा बोलू जिन, बताई देता ही। ऐसा ना रहे हमार बेटवा। रानी, रानी, हे, जा, जा, सो जा। खटिया पे लगी हाँ, तब उनकर बोली देखा। माई हे, चुपचाप ना लेट जा, ठीक बा? लेट जा, लेट जा, जा। जा। अब बोला डिस्टर्ब ना क्यों हमका, ठीक बा? हाँ, जा, जा बेटवा, हाँ, जा। हम जाए, थोड़ा काम चला हवे। जा। अरे राम रे, जाए देना, नाई सुनन, बड़की के बोलाई, देखी बड़की एक लोटा पानी दे देते, पी लेती। बड़की, ए बड़की, पानी दे देते एक लोटा। का हुआ अम्मा? पानी दे दे तू, पियास लाग बाटे। ला। अरे, बहुत ज्यादा हीरोइन बन क्या? तू, तोरे ज्यादा पियास लागत है? अरे, तो ला, ला, पिया, ला, ला, पिया। ए, ना कह जाता है। ए, दीदी, ज्यादा ना, ढेर मलकिन बने कोशिश ना करू, बताई देता ही तो है। ओ, पियासी है, दे दे तू काहे ने? ऐसे ना तोहे तड़पाऊ, तड़पा, तड़पा के मारा, बेटा जान लू। ये पानी फ्री के ना आवत। पनियो में पैसा लागत है। हाँ, पानी में पैसा लागत है। दे दे, दे दे, पिया। उठ जाओ दीदी, बताई देते, हमार हाथ उठ जाए। बड़ी हो ना, बड़ी बन के रहो। इतना नहीं, इतना ही कह जा छोटको। तू सीधे से घर में जा, पानी पी, इनका पानी चुकाई हम चली। अच्छा, जा दे दुल्हन। पसर के सोई जाओ सीधे से, एक आवाज ना आवे चाहे, बताई देते ही। तू जा सोवा, तोहका ना डिस्टर्ब करे थे, तू जा सोवा। पानी पीबू? आई दुल्हन पियास लगा, ला, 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 पिए, ला, ला, हाँ, हाँ, पिए, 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 पिए। ऐसे ऐसे तोका ना, ऐसे तड़पाए तोहे मारी डाऊ। अब मुड़वा पिरात बाटे। मुड़वा पिरात बा। पानी चखही। उ दिन भूले नाई रही, जब से हमार शादी भई ना, हमरे मनसेधू क हमरे लगे कबो हिरकई नाई देत रहू, आरी बगली हमेशा लगी रहत रहू। हमरे मनसेधू क रात रात अपने लगे सोआवत रहू। उ दिन भूली नाई, तोहर त ना उ हाल करब ना, कबो सोचे ना होबू, एका जान लू। तोहर पानी चोकाऊ, आऊ चोकू पानी। तोहर जीव न मुहल कइ दिहे ना, तो हम अपने खानदान के पैदा नाई, एका जान लू। हे भगवान हो, अइसन अइसन पतोह मिल गइन, जिनगी नरक होइ गवा बाटे। न खाना देत बा, न पानी देत बाटी ने, न एक मिली देत रही थी, यहू आग छोड़ लेस, पता नहीं कहाँ से जाई बाथरूम में कोरी। अरे माई रे, अरे माई रे। कहाँ, कहाँ, कहाँ चलू? हाँ? कहाँ चलू? अब का भा? बाथरूम तोहर बाप बनवाए हैं कि तोहर मनसेधू बनवाए गवा बा? अरे राम हो, मार के हथवा गोड़वा ई तो तूरी डाए भगवान। तूरी ना डाउब, तोहर तो उ गत करब ना, कबो सोचे ना होबू। यही से ना बोल, संभर के रहवा कर पतोहू से। का समझू? जौन खतरनाक पतोहू है ना, तू जानतू ना है। तो वही ना से चाप के मारी ना हो। अरे माई रे। चलिन जल्दी सरसरा के बाथरूम यूज करे, जैसे इनकर मनसेधू बनवाए गए नदी गाड़ू, उन्हीं बहरू चला गए हुआं जौन है तीर्थ यात्रा करे बरत, इनका बस सारी सुख सुविधा करे यहाँ। अच्छा, हमरे मनसेधू जिन गरियावा। काहे न गरियाई, काहे न गरियाई? जबान तो जिन चलाऊ। अबे भी तोहर इतना गत हो जाता, लेकिन तोहर जबान चलाऊ ना जाता ना। हाँ? ये दिन तोहरो सभे का आए, जिन भुलात जा। हमार सबके दिन कभो ना आए तोहरी तरह, समझू? तोहरी तरह ना आए। हम सब अपने बिटिया पतोहू के ना, जौन जौन आए सब आराम देब ना कि कभो सोचे ना होई। तोहरी तरह तू हमें हर चीज के लिए तरसाए बाटू। कौनो ऐसा चीज होए देहे हो आज तक? का तरसत हू, कुल तो पहिने ओढ़े हू, जौन हमरे रहा, कुल तो हम दई देहे, अपने बेटवा के दई देहे, अरे बाप रे। काल होइए, और तो ना मैं जिए खाए ना देत तो ना जिए खाना, निकल जा सीधे से ऐसे, निकल जा, दोबारा बाथरूम के लगे गोड़ जिन धरू। आई यहाँ बड़ी, हमरे रहते तू बाथरूम यूज करबू, घर में खाना खाबू, आवा कोनो चीज कैले तबे हम जानी। तोहे बहुत अच्छी तरह से कराई देब सारा कुछ। ई बुढ़िया कहाँ निपुर गई, अबे तक आई नाही। अबे घरे के सारा झाड़ू, पोछा, बर्तन कुल पड़ा बाटई। का जनी कहिया करे काम धाम। आवे तो जिनका हम बताई थी। अरे राम रे। हे, कहाँ? अब का भा दुल्हन? थक गई हो का? बहुत गोड़ पिरात बहुत गोड़ पिरात है ना? बैठ। चला ला झाड़ू लगावा, पकड़ा, झाड़ू पकड़ा। अब झाड़ू लगवाबू हमसे? कहे ना हमसे जबान जिन लड़ाओ बूढ़ा। झाड़ू पकड़ा, पकड़ा। दा लगा दे। झाड़ू लगावा। हाँ, और इतने ना, झाड़ू लगाए के बाद में जितना कुल बर्तन है माज डाऊ, अब पोछा लगाई ना हो, तोहे ना बैठे के ना है ना एको मिनट, समझू कि नहीं? बैठबू ना जो नहीं हाथी शरीर ले बाटू ना, और मोटाई के हाथी होई जाबू। अरे धीरे धीरे रच के बोल तू, केहू सुने अब काऊ कहे? का कहे? सब जानत हन गाँव देश के तू कैसे रहू, समझू कि नहीं? बहुत अच्छी नाय बाटू। तोहरे वजह से ना आज भगवान हमरे को आल औलाद नाय दिए बाटे, ना को लड़कियां नाय भएन है। यही हाल रहे देबो न करी ही। ज्यादा बोलबू ना, जबान जिन चलाऊ हमसे, बताई देता ही बूढ़ा। जबान ढेर के जिन चलाऊ हमसे। ओए मम्मी रे। हाँ, अपन काम करू सीधे से। एक तो रोटी वैसे ही ना कुचा, तू मार दांतवा तोड़ देबू। कुल मार के दांतवा तोड़ देब। अबे बोलौ ला ना रह जाबू, गूं गूं का करबू। हटा, अच्छा, हटा। बैठा नीचे, बैठा, झाड़ू लगावा सही से। अरे राम हो, हे भगवान। आई यहाँ महारानी बनी हूँ हम। ऐसन पतोह केहू के न दिहे। देखे में तो बड़ी निक रही, कहे जवन है रोटी बनाई के दे रच के बढ़िया बढ़िया, लेकिन मारत बाटे एकदम जिंदगी हमार नाश कई देहे बाटे। हे अम्मा, तू रहा झाड़ू लगा, खिंग लगा, हम लगावत अही। अरे दुल्हन। के कहे झाड़ू ये लगावे तोहका? जवन एक बाहर हटवा। अरे जानत हो, छोटकी से बर्दाश्त नाई होत आई, बड़ी चाँचड़ी बात आई। लगा दे, लगा दे। तू जा, बैठ। कहूँ देखे न बहे, तहूँ को मारे ऊ। अरे काव देखी हमारी। अरे माई रे। हे, अरे बहिनी, का हुआ? खड़ी हो। का हुआ है अब? तोरे बड़ा जांगर पड़ गया है का? हाँ? जब काम करे कही थी, तब तोहर जो जांगर जोर जाके आग लगी रहत है, तू का करे से झाड़ू छीनू? अरे मतलब देखे दया का देखे दया आई गया? भूल गया का उ दिन? बूढ़ा हमरे सबके ऊपर जौन जौन अत्याचार करे हैं ना, तू भूल सकत हो, लेकिन हम ना भूल सकित। हमें वो अत्याचार के ना एक एक बदला लेबे सी। अरे छोटकी रहा दे, बूढ़ा है। दीदी कहते तू सीधे अंदर जा। महतारी समान ही रहे परेशान करे के। जात ही बहिनी, घोरिया जीन। तू, तुझसे काम ना होता का? सीधे सीधे बोल तो काम ना होता? सीधे सीधे बोल तो काम ना होता? हाँ? अरे माई रे। करबू के ना काम? करबई। हाथ करा। जल्दी करा। करत बर्तन नहीं कावत है। जल्दी झाड़ू लगा। लगावत है। अगर दोबारा काम दुहू हमका ना, तो हमसे बुरा के होए ना बताए देता है। हम ओकर ना के इतनी दूरी कैसे हम ओखर लेवे जाबे? जा ले ले, ले ना सकतू का? आग लग गई तेरे हाथ गोड़े में। हे भगवान। आई, आई, हम तो मैं बताई, रुक जा। जा बहिला जा, लेकिन बाटन नदीगाड़ू, वो मरत हन, मेरे गुलाम होई गवा बाटन, कुछ सुनत उनत नाई हन। अरे राम रे, अरे राम हो, करिया है तो एकदम टेढ़ होई गवा, भूख मारी पेट कौआत बाटे। अरे राम रे। उठावा, उठावा। हे दुलहिन, खनवा दे दे, तू खाइ लेती, हम कुल कइ देब, झाड़ू पोछा, बर्तन वर्तन कुल माज देब। सबर करा, खाना तुहे ढेर मिले, जितना खाबू उतना मिले, लेकिन पहिले काम जरूरी बा, खाना ना जरूरी आए। अच्छा, पहुँचाए दे तू वहीं तक। कैसे पहुँचाए दे? तोहर हाथ टूट गया है का? लुंज हो गया है? मार गोजियो बहाई दू तू। हाँ, तो जैसे जात वैसे निहुरे निहुरे जा बर्तन सीधे से लइके। अरे। ढेर हमसे जवाब सवाल ना करा। अरे राम रे। लइ जाओ दूर, माजू बर्तन इनके नाही है, दरन ढन गाय देई। हन बड़ी दुलहिन खाना दे ना देतू का, चपासी बाटी भुखानी है माई। अरे राम हो, ई जौन हमार हरहर पतोह बा ना, बर्तन मजवावत बा, खाना टाइम टाइम से देतइन बा। अरे राम हो, एक नदीगाड़ा हमार बेटवा बाटेन, उहो एकदम निकम्मा होइ गवा बा, मेहरी गुलाम होइ गए हैं नदीगाड़ू। महतारी भुलाई गए हैं, मेहरी के आगे कुछ लागत नाई बाटे। अरे माँ। का माई, का करता हूँ? नदीगाड़ू, तोहका देखात नाइन, माई तोहार बर्तन माजत हिन। हाँ, ठीक है, बर्तन माजत, लेकिन अच्छे से माजा ना। चले जाए न, मारा भी लोटा लाए ना, कपारे फूट जाबे तोहार। देखा था या कुल जूठ लाग बा, अच्छे से माजा एकदम चिक्कन कइके, ठीक बा? हाँ नदीगाड़ू, मेहरी के त ना कुछ कहि पाबो, माइन से कुल काम करावत दहिजरी नाती, लाजो नाई लागत बाटे। और ऐसा लागे जैसे ना, जैसे नया बर्तन है, ठीक बा? हाँ, नया बर्तन होई जाए। रगड़ अच्छे से माजा बढ़िया से, बढ़िया से साबुन लगाइ के। और तू ना, एक माज उसके बर्तन न माई, अंदर आवा तू ना, हुआँ घरे में कुछ तो थोड़ा काम बा, ठीक बा? अब घर में कौन काम बेटवा? काम बा, आवा थोड़ा ना, बतावत ही हम। अच्छा। का बूढ़ा? का हुआ है? कब के तू बर्तन लेके आए बाटू? ई दू ठे बर्तन तोसे अच्छे से मजात नाहीं ना का? माजत बाटी दुल्हनिया। कब से माजत यहाँ तू? हाँ? तो अब है कोनो चूल्हा के बर्तन तो होए ना, गैस के बर्तन है ना, तोसे मजात ना बा। अच्छा, एक मिनट, ई तोहार हाथ जौन बा ना, बहुत कोमल होए ना, बर्तन ना मजात होए। अरे दुल्हन, ये तो अब मजा आए, अब मजा आए बर्तन। भैया, हरक ले, हरक ले, हाथ ठीक है, ठीक है, बढ़िया, बढ़िया। बर्तन मजबू ना। अरे बढ़िया। माजत एकदम बढ़िया से माजत दुल्हनिया। हम जोर से तो वही ना कि तोहार पूरा हाथ तोड़ ताड़ के ना एकदम भूसा कहीं ना हो, बताई देता ही। बेटा। ना मजाई पावत है। माई, देखा, माज के ना आवा तू ना, घरे में आवा, थोड़ा काम बा, आवा। चलो, ठीक बा। तू कान से बतियाता है चोरी चोरी? का बतियाती, घरे में बुलावते हैं, थोड़ा काम बा इनसे। हाँ, चला घरे में तू। आवा है, चल माई, सीधे से घरे में। माई, तुरंत आवा। हाँ, आवा जल्दी से, 1 मिनट के अंदर बर्तन कुल माज के आवा। तुरंते दुल्हन, हाँ, तुरंते लेके अबे आवत ही। पोछा लगाए पड़ा, तोहार बाप ना है कि वो पोछा लगाए, समझू कि नहीं? तुरंते लेके आवत ही हम, तू जा। तू जा दुल्हन, तू जा यहीं से। जा, हम माज लेते हैं, जल्दी, जल्दी जा। एको बर्तन हम न माजब। कहो हे। हाँ। तू अपने माई के हुआँ का बतियात रहा चुप्पे चुप्पे दुनो जने एक दूसरे के साथ? मतलब उनका कुछ चोरी हमरे देता का? एकदम पगलेट हऊ का, उनका का हम चोरी से देब रे? नाही, तू जरूर कुछ न कुछ देवइया रहा हमरे चोरी, ताकि हमें पता न चले, तोर महतारी के मिल भी जाए। पहले बात सुन हमार। हाँ, सुनावा। जनतू हइये ना कुछ, हम जानता हूँ उनका खियाए पियाए के ना, हाँ। चलब ना जौन घर दुआर जगह जमीन बा ना, हाँ। तहसील लिया चलब ना, अपने नाम कराई लेब। हाँ। तो भैया के आवे पहले कराई लेब, नहीं भैया जाई ना तो दो हिस्सा लागे। हाँ, और का, तोहार भाई एकदम नीच बा। वैसे ना एकदम सही करे ला, तू। हे दुल्हन। ए, माई आई गई। ला। अरे मम्मी, माई, बर्तन का माई बैठे। लागू? पागल यहाँ का? माई, आओ बैठे माई, माई बैठे। बैठे माई। इतना भारी सामान ना उठावे तू है। हे, बर्तन तू रख के आवा। हाँ, हम रख के आवत है। माई जानता हूँ? हाँ। तोका ना आज लिया चला जानता हूँ बजारे, तोका सेब, संतरा, अंगूर, मिठाई, केला जानता हूँ, पिस्ता, काजू, टॉनिक, जवन जवन खाबू ना, वो कुल देवाउब। अच्छा बेटवा। हाँ माई। जानत क्या? उ का है ना बूढ़ा, तू बहुत कमजोर होइ गया है नन बीच। हम सब सोचत है ना, टॉनिक देवाई दे पी पी के ना, तनी तोरे अंदर एनर्जी आए। हाँ, भैंस हो जाए। कसी कुछ समझाए का है का? नाही माई, जानता हूँ, अब तोहार सेवा करे, बराबर सेवा करे। हाँ। माई के ना गोड़ ओड़ मीत देख रहा है। हाँ, एकदम। हाँ। इतना निक के पतोह देख के लइके आए रहे हम, ऐसे, ऐसे जैसे बोलत ना, ऐसे से होता था। माई, एक काम करे जानता हूँ, हाँ। आज चला तहसील जौन है ना, हाँ। जौन घर दुआर जगह जमीन बा, पूरा गढ़ा वढ़ा ना, हाँ। कुल हमरे नाम कइ दे। नदीगाड़ू, नहीं तो हमरे दुई बेटवा हैं, दुनो जने के नाम करब, कुल तोहरे नामे कइ देबे। समझाऊ। देखा बूढ़ा, उ का है ना, दुइ बेटवा तोहरे बाटेन, हम मानत हई, लेकिन जौन तोहर बड़की पतोह बा ना, उ बहुत खतरनाक है। और तोहरे बुढ़ाई में ना, उ तोहार सहारा ना बने, सहारा हमहिन दुनो जने मरद मेहरारू बनब, समझू कि नाही? देखा, चाहे जवन होई, ई गलत बात है, हिस्सा दुनो जने माई, बात सुना, बात सुना। हाँ। हम वकील वकील कह दे, ठीक है, वकील के एडवांस पैसा दे दे, चला ना सारा पैसा बेकार हो जाए। तो का हमसे पूछे रहा का? पूछे ना तो चला बस, जानते हो, आज हमारा नाम लिख दे। नाही, हम दुनो बेटवा के नाम लिखबे, हम एक बात जाना तू बूढ़ा? का हो? कहा थी मनई, जब सीधे अंगुली घी ना निकला तो अंगुली टेढ़ी करे के पड़त है। तो हमार कहे के मतलब ई है सासू अम्मा कि एकदम प्यार से मान जा और चला जमीन जायदाद हमरे दुनो जने के मरद मेहरारू के नाम कइ दा। बहुत अच्छी बात रहे। नहीं, दुनो बेटवा के नामे करबई। सीधे माई देखा, प्यार समझाओ तो मान जा भाई, मारे पीटे ना से फालतू, जान तो मूड़ सूड़ फोड़ देई। तोहिन मना एकर बढ़ाए बाटा। हम ना बढ़ाए, ऐसे बढ़वे कि हराहटी। ऐसे एक दिन तोहरो मूड़ फोरे, तब पकड़ के रोक बताई। मार कुछ ना फोड़े, तू चला बस से, ले चल, ले चल। नहीं, हम दुनो जने के नामे करबई। सीधे कहा तो चली चला। नहीं बेटवा, ई गलत बात है। सीधे चली चला। हमार हाथ टूट जाए। तोड़ डालब हाथ सब। मार, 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 मार। अरे पतोहू, छोड़। चलबू कि नहीं? हाँ, चलते हैं। हाँ, सीधे से हमरे सबके नाम ना जमीन जायदाद कह दे, हाँ। ना ऐसे नटाई चाप के निपोर दे। हाँ, हाँ। हाँ, चलो, उठो। हाँ। जानता हो, हे रानी, रानी, इनका चला जाता हूँ, जगह जमीन अपने नाम कराई ले, ओकरे बाद इनका गटई ले तो मर जाए, तेरे कहिए छुट्टी। अरे राम रे। चल, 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 चल। ए छोटकू, हे। हाँ। कहाँ अम्मा के लिए जाता है? अरे, जल्दी दवाई दिवावे। दवाई? हाँ, तबीयत खराब देखत ना हो। का पिरियत? तू अंदर जा, अब तोका बताई तू डॉक्टर हो। का पिरियत? उनका सांस फूला था दीदी, समझ तू ना तू। तू अंदर जा भौजी, जा। और हमेशा ए, चल, माई चला, माई चला, चला, चला। हाँ, चला अम्मा। चला। तू जा अंदर भौजी। चल तू ना, अरे जल्दी दुल्हनिया, चल। धीरे धीरे लग चल। हाँ, धीरे धीरे लग चल। माई बैठे। चला, बैठा। जल्दी बैठे माई, बैठे। नहीं बेटवा, गिर जाबई हम। अरे, तो का दोगा, जहाज मंगाई, बैठे। बैठे। बैठे माई, जल्दी बैठे। टाइम ना हो, वकील लखत है ना। नौटंकी ना करा। हे रानी, हाँ। इनका पकड़े रहा है। हाँ, ठीक है। देखा, गिरे परे ना जानो, मैं गिर जाइए, तुम्हारे और जाइए, का होए? अरे, हाथ गोड़ टूट जाए चले, लेकिन जमीन जायदाद कह देता हूँ। हाँ, हाँ, पहले कराए के बाद मारे तब ठीक बा। हाँ। हाँ, हाँ, अब चल, चल। माई आवा, माई आवा। चल। देखा, भैंस ऐस बाटू ऐसे। आवा माई। अरे, संभार के। हाँ। हे हो। हाँ। तोहर माई कितना भारी बाटी। माई हो, जानता हो, जल्दी चला, मेरे नाम को कई जगह जमीन। आज चार दिन से खाना ना दे हैं। चुप रहो बूढ़ा। करे हे, हे। का भाई ये? माई कहाँ ले जाता है? माई जाते दवाई दिवावे। कहाँ जाते दवाई? अपने बजरिया में चटी डॉक्टर की हैं। अरे ससुर, हुआँ सब झोला छाप बाटे हैं, कौनो सही दवाई देते नहीं, उल्टा सीधा दे नहीं, माई और सीरियस हो जाए। तो का करी तब? हमारी बाटी ना भियान इनका चाहे इलाहाबाद, ना लखनऊ, ना बनारस ले जाओ, बीएचयू में दिखा देब, ठीक बा? अरे वो सब ठीक है, लेकिन बिना बताए का है? राजू बताओ तो हम तोका लिया लेते रोडवा पर से। तो ससुर हम छोड़ के लड़के बाटी भुला जा भाई, घर ना देखे अपन हम। अरे लड़के ना, बैग सैग भारी ले आ भैया, बताओ तो हम अपन लाद के ले चला आइत। हमरे इतने जांगर बाटे, हम ले आओ, ठीक बाटे, चल ले घरे। भैया कुछ लाने हम खाबी तो। चला लाई ससुर। कैसे उल्टा सीधा बोलता है? पिए हुए आकर दारू वारू। अचानक आई गया तू। माई पार आ गई। खुश रहा बेटा। चल ले घर चल। माँ बैठी, माँ बैठी रहा। बैठी रहो, माँ, माँ बैठ। माई तू दिक्कत ना लगे, तोहर तबीयत सही नहीं बे। हाँ। रुका भैया, भैया घुमाओ तो। घुमाओ। देखा माई गिरे नहीं। रुक जा, रुका रहा। चल ले घरे। अरे बेटवा, अच्छा किहे तू आई गया। चला माई, चला। आओ माई, माई आवा। अरे बेटवा। उतरा, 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 उतर जा। भैया पकड़ रहा तो। पकड़े है ससुर। ले चला। अरे छुई लेता हम तू तो। अरे फारके रहा छुआ था हूँ, हाँ? माई चला, माई चला, माई चला। आवा। आओ बैठे माई, बैठ जा। माई जानता होगा तो दिक्कत हो जाता है ना, बताओ फिर ले चल तो डॉक्टरी। नहीं। हे हो, हाँ। जा माई के गिलास पानी ले आओ। तू ले जावा। तू जा ले आवा। तू ले जावा, जा। नती करो, हमेशा हमें के सहजत रहत है। हाँ, ले जावा, पौधा ना करा। मैं हूँ। अरे हे ससुर हे, तू नाई पानी लाई सकत हा माई खातिर? अरे ठीक, मेहरारू वाला ही हमला बतावा दे है। तो का का बोधन के है बाटा, तू ले आवा, तू ले आवा। हाँ, तू ला इतना ज्यादा बोलते हैं तो। हमसे जबान लड़ावे ताई? ठीक है ना, लड़ाब जबान, जाते भैया। माई पानी पी, माई पानी पी, पानी पी। ला बेटवा, तू दूर से आवत है, पी ले। नहीं माई, तै पानी पियो, हम पानी नहीं पी के आई है। जानते हैं भैया? हाँ। तू अपन ज्यादा पानी नहीं पी के ना, आराम आराम करा, अपन हाल चाल माई से ला थोड़ा, जानते हैं, हम जाए खेते वाला काम कर ले। हाँ, जा कर ले जा। हे रानी, आओ चली। आ, तू जा, हम ना जा, बहुत काम बा। अरे तो अकेले चला, बताओ तो। हाँ, तो जा, तू अकेले चला जा ना। अरे तो हमरा लगा तो हमार दिल लगा रहे। निबोरू बिना हमें लिया के ना जाबा तू, चला अच्छा, वहीं जाता है। हाँ, जा, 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 काम कर क्या है? माई पानी पी ले तू ना है। बेटवा पनिया छोड़ा। अच्छा कहत ही माई, इन्हन जवन है जब हम नाई रहे हैं तो ओकर सेवा वो कहे रहन कि नाई, तो है खाना पानी समय समय से देहे रहन कि नाई? अरे बेटवा पूछा जिन, इन्हन हमार इतना आगत करत है ना, जवन हम डैनिया बा गोरकी। हाँ। देखत ना ये माई ये सजिए ना। कब तू आई है? अब माई तो आवत ही है। हाँ माई बताओ तै। हमसे झाड़ू मरवावत है, बर्तन मजवावत है, आज चार दिन होइ गए, माई खाना नाई दे बाटे। करे ना देस भाई के ही, माई से काम करावत बाटे नहीं। हाँ? हम का करी, हमार जोर नाहीं चलत बा, ठीक है? तै कहाँ रही, देख नाहीं पाई तै माई के? घर में तही और कहाँ है? अरे हरामखोर, खाए सोवत होबू चाप के, 2:30 बजे देखत नाहीं हो माई का करत हन का नाहीं? एकर कौनो गलती नाहीं बाटे। हम तो इनके पूछत रहे, खाना वाना कुल एकर कौनो गलती नाहीं, उ छोल लइ जात रही, उ खाइन नाहीं देत रही, उहे कुल करवावत हमसे। बाथरूम में जात रही तो नाहीं जाए देत रही, बर्तन का खाचा मजवावत रही, झाड़ू लगावत रही, पोछा लगवावत रही। अरे देखा, बुढ़ाए देन हन, माई से हमरे बर्तन मजवाए न रे, कुकरिया ससुरवा ही, बरधवा साल बाहिक बाटई है। नदी गाड़ा ना बेटवा, हाँ। लियाइ जात रहा हमें दवाई, हमरे कुछ नाहीं भवा बा, 4 दिन होइ गए खाना नाहीं देब, हम बोल नाहीं पावत ही, लियाइ जात रहा ना जमीन लिखवावे बदे। जमीन लिखवावत है ससुरे, इतना दिमाग इनकर काम करे ना बरधऊ के। रुका बतावत ही, माई तू आवा, आवा, इनका ससुर कहाँ का है, चला तो। आवा। जा तू अंदर जा, सोई हऊ है। अब है सोऊबा। कहो। हाँ रानी। तू तो कहे हम चलते खेते में, तो कैसे ना हियाँ बैठ गया? अरे उनका सब बहकावत रहे, जानता हूँ, हियाँ अपना दोनों जने ना, हम दोनों जने ना टेंचू टेंचू ना प्यार किया जाए। टेंचू टेंचू, चार चूल्हे का आग, काम धाम कुछ बा ना, मैं उससे जीव जरा है। जानता हूँ रानी, जब तोका हम देखे गए रहे ना, देखुआरी जो हमार बियाह होत रहा ना, तोका जब देखे जौन ओ दिन आए, रात भर ना हमका नींद ना आए। हम कहे, "एका के बनाए होए, भगवान त ना बनाए पाए इतना सुंदर।" हम सोचे, "कौनो मिस्त्री उस्त्री बनाए होए तोका।" और हम जब तोहे देखे रहे ना, हाँ। तो हमरे पूरा रात भर फुल नींद आए, लेकिन टेंशन में हमार पूरी जिंदगी चली गई कि पता ना कैसे निपहुरा नदी गाड़ा हमें मिला बा मनसेधू। तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। देख। अरे हे, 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 ससुर ये बात छिनरात बाटा माइक लेके तू, हाँ? का भा भैया? ये तू खेते में का बाटा है? अब भाई खेतवा में से आओ, थोड़ा थक गए ना, आराम करता ही। अबे निकला ना, तू खेते में पहुँच गया है, फिर लौटू आया? गए ना, हम बड़ा तेज काम करित गए ना, पूरा खेतवा निराई उराई चला आया है। कुल बात छोड़, हाँ। तई बताओ, माई के ऊपर का का अत्याचार के है तई? माई के हम जानता भैया, टाइम टाइम से खाना पानी दे, माई के हम गोड़ दबाए हैं, माई के हम सेवा के, माई जानता हर चीज व्यवस्था दे, इनका हम कौनो प्रकार कमी ना होए दे। ससुर हमसे सेफला जिन, माई हमसे रो रो बताए सब माई के। माई का बताए हो? हाँ माई। माई बोल तू ना, काहे चुप हऊ तू? अबहीं देखा तोरे सामने कैसे निक निक बात बोलत है। तबहीं में बर्तन एकर मेहर मजवावत रही, हमार हाथ है कैसे मसक के तूर देत, कहत और मारा। लिया जात रहा साइकिल पे बैठा के ना जात रहे ना, ढोड़वा देख मार दबवाई दबवाई हमका मरवाए सही। भैया जानते हैं इनका हम कौनो दिक्कत ना होते, हमारी तरफ से कौनो दिक्कत ना है, जानते हैं इनका माई जवन कहें तवन दे। अब देख ले ये बुढ़ाई, इनका बुढ़ाई बेला ना हम लिपस्टिक लाई दे है। अरे ससुर लिपस्टिक देत बाटा है, माई झूठ बोलत बाटा है। हैं? हमका देत हा कि अपने माई के देत हा, लइया के देखा, देखा घेउरे अहिन। मेहरारू के देन जात माई। अरे ससुर, वही कहे में तो बड़ा बाटा है। करे हे, कंकाइनिये तो आई बाटी, माई खबर सतावत ही है। खबरदार भैया, अगर ये अनाप शनाप एक शब्द बोले तो बताई देत ही। तो ओकर से खेद देब हम घरे से दोनों जने के। अरे ऐसे कैसे खेद देब, बता दो, हमार माई बाटी, हमार हिस्सा बा। का हिस्सा बाटे रे? लिखवाओ जाता ससुर के ले आए के तू। लिखवाओ ना, माई दवाई देवा जात रहे। दवाई, जवन दवाई देवा था बच्चा ना, सब पता बा हम माई। जानता भैया, अब चला ना, हम तू कहत है ना, जौन बा अपन हिस्सा दुनिया में बांट लेवा जाई। अब नहीं बांट लेबा ससुर, हैं? नहीं बेटो, हम तो वहीं देबै, एका ना देबै। तो का एक हिस्सा नहीं मिले, तू सब घर छोड़ भाग गया। माई इनका सब भगाए कहता है ना, हम लाठी उठाए ले। माई, हम ना जाब घर छोड़ जाता भैया, हमार गलती नहीं ने, सारी गलती यहीं का है, कुल ये के है बा। अरे, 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 हे निपहुरू नदी गाड़ू, कुल कांड अपने के उड़ाई दे हमरे ऊपर। माई के ऊपर हम कौनो अत्याचार नाहीं के भैया, जानते जौन कुछ कहे बा ना, यही कहे बा, हम तो माइन कर रहे। अरे, वो तो छिपकली से मुँह नहीं बाटे, ओकर दिखा दे, हर हर देश माई भैया, हम नाहीं कुछ कहे हैं। तो तई खुदा ही दुष्ट दिखा दे, तई खुदा ही सकल तो दुष्ट दिखात बाटे है। हाँ, तू बहुत नीक आना करियंडू। बहुत काहे नीक माई हमें सताई तई? हे करियो, ज्यादा बोले जे ना, ना, भाई, चुन फुनी उचाल ले। देखा था ससुर, देखा था करियो कहत हम माई। पहले बात सुना, करिए कहत करिए ना कहतो का? अरे ससुर ने लाल लिहाज बाटे जेठा उठा उनकर हम। बात सुना, मेहरारू हमारे छिपकली बोलते हैं ना, तू कौनो कुकुर से कम है, तोर सकल कुकुर की नहीं बे। अरे ससुर, जूतवा से मार जाऊं, जूता ना, सब लाल हो जाए गाल तोहार। तू जूता से मरबा त काम चूड़ी पहने, हम चप्पल से मारब। ते भाग जे, घर छोड़, भाग जे, चाहे जहाँ चले, भीख मांग ससुर, घरे ना रख तोहका। तो घर का तोरे बाप का घर हमारा बे। बा ससुर, माई के सेवा के होता तब घर मिलत तोहाई। माई के सेवा नाहीं के है? का सेवा के है? या देखा माई के मूड़ दबावत है। अब वही ससुर दिखावटी करत है। हाथ, हाथ छोड़। तो फिर? एक मिनट, तू चुप रहा। अच्छा, तू बड़ा माइक फ्लेवर में हा ना, ई बतावा, तू कई दिन महतारी के जौन है सेवा करे हा परदेस से आई के, नहीं बताई दा, जब तोहे कौनो चीज जरूरत पड़ी, पैसा कौड़ी कमी पड़ी, तब तू माइक आगे आके गिड़गिड़ात है, समझे? हमसे पूछा, हम बताई। अरे, त हम कमात धमात बाटी, घर दुआर जौन चमकत बाटे, हमरे बनवावा है। बात सुना, बात सुना। हाँ। अपना जिंदगी में ना बम्बई में रहा बाटे, माई के सेवा पानी महीं से करी थे। अरे ससुर, जवन सेवा के होता ना, माई हमारे ना अबे बूढ़ा ना होता है, जवन निरे निरे चलत बाटे। चुप रहत जा, चुप रहत जा, न तू हमार सेवा करे हन, न ये सेवा करे हैं। हम आपन खुदई जवन है करत रहे, खात रहे, लेकिन अब हमरे जांगर ना आइबे, हम ना बनाई खाई पाउब। अब त हमार जवन है सेवा करे के उमर होइ गई रही, लेकिन ये जवन माई अहिन ना, हमसे तबो बर्तन मजवावत अहिन है। तू सब भाग जा, जा बस, ये भाग जा, जा, घर छोड़ दे, कहा था। नाहीं भैया, ऐसे जिन करना। माई इनका सब भगाए कहा था ही। हाँ, जा, ये सब जहाँ जो, उनका तो कतई ना रहे हमरे घरे। माई जानता हूँ, जाए तो भगावा जिन घरे में, हमसे कहाँ रहा, जानता हूँ, हमसे रोडे पर रहा, माई गलती होइ, जानता हूँ, माफ कर दे। ससुर भाई गलती होइ गई, हाँ, जब सताए तब ना दिखान है। भैया हम कुछ नहीं किए, ये किए जानते हैं, जाए भैया। तू हमन बार बार का कहता, ये ले, ये ले से। ए, हमें कुल सिखाए ने, कहत रहे ने कि जौन तार जेठौत परदेस कमाता है, 1 रुपया भेजत नाहीं, सर चला जौन है, अम्मा के साथ जबरदस्ती करके कुल नाम पे अपने रिपट लिखवाई ले। ए, रिपट कहा थी ना? करे हे ससुरवा हे, तै मेहरी गुलाम एकदम भा बाटे है, ओकरे कहे हम कुल करत है तै। माई जाए, जानता हूँ, माफ करे, हमसे कहाँ रहा, बगैर खदेड़ देबू, जानता हूँ, हमसे कहाँ रहा, कहाँ माई रखा जिन का, रखा जिन का, से खेत दिखात ही। जाए दे बेटवा, कहाँ जाए, कहाँ रहे? फिर वैसे सताइए तो हम जब शहर चला जा भाई। अब ऐसा ना कर जाबा ना। माई कबहूँ नहीं चल करब। ना करे, जाए दे बेटवा, माफ कइ दे। चल ठीक बाटे है, चल। हाँ। चल, अगर अबकी सुने तो बच्चा ना, तो हम खेदब तोहका सही के। नहीं, अम्मा गलती होइगी, अब दोबारा ऐसे ना होई। चल माई अंदर चल, चल तोहका खाना पानी दे। दर्द होता है का? चला हरदी तेल लगाई दे। चला। रानी, आओ चली घर में, जानता हूँ। आओ माई। चला आवत ही। अब तू बोला नहीं गौरू, हाँ? का बरे? नदी गाड़ू उनके सामने खूब बड़ा बड़ा फेंकत रहा, मेहरारू के ऊपर कूड़ा रहा देता, हमें फंसावता, हाँ? अरे तुहन अत्याचार के हम थोड़ी के है। कुकुर के नाती ना है तो कुत्ता। आज वो तुमसे बोले ना, बताई देता ही। अरे तो रानी हमार मेहरारू तो उसने बोले, फिर कहाँ जाब हम? जाओ फिर पर कहूँ, कोनो कुकुर बिलार से बियाह कइले। चल रूम में सो जा, अब, अब, अब। खौरान कुकुर।